कहाँ गई दुलहिनिया, सोए के उठू कि नाई? पतोहू, ए पतोहू, उठ गयू कि चरपिटना देई तब उठबू? का भा अम्मा? का अम्मा, का अम्मा करे हऊ, तोहका पता उता बा कि नाई? जब से तोहार शादी भवा बा, जितना ये नौकर चाकर रहन 10-12 ठे, सबके छुट्टी दे दे हई। इतना बड़ा घर दुआर बा, के झाड़ू पोछा करे? चल के झाड़ू पोछा फटाफट करा। वैसे भी गरीब के बिटिया रहू, मड़हा सड़हा में रहत रहू, घरे घरे जाए के बर्तन माजत रहू, पोछा लगावत रहू, इहे कुल न करत रहू। ये खुद के घर है तोहार, ये पोछे में का दिक्कत बा? जा पोछा। ठीक बा अम्मा, पोछ देत हैं। पोछबू ना त का केहू लगबू? बिटिया, कुछ खाऊ पीऊ कि नाई तू? कुछ बनाए आत गऊ जौन हम खाबै? अबे तक कुछ बना ना इनका? नाही, काऊ बनाए हैं महारानी, अबे सोए के उठिन है। हाँ, जाए दे, बनइहैं अब तब खाऊ। फलतू ही तू नौकर चाकर हटाए दू, पहले से थोड़ी न कौनो काम होता। पहले हमरे घरे में चाय आई जात रहा, रूमे में सोई रहत रहे। अरे बिटिया, त नौकर चाकर रहन 15 जने, केहू 10,000 लेत रहा, केहू 15,000 लेत रहा, पैसे ही आपन जात रहा, कुल बचतई बा। ओइसो भी उहो त नौकरनिये ही है ने, अपने नैहरे में उ दरे दरे झाड़ू पोछा इहे कुल त करे रही, त बियाह गवन कई ले हई त का करब, बैठा खियाउब? ओइसो भी उनकर बाप इतना दहेज नाई देहे बाटई। हाँ, देहे त नाई, लेकिन साफ साफ पोछो त नाई लगावत है, न बे कुछ बनाए खियौबे करिन ही। ले भैया, कैसे लीपत हइन? अरे, ई तोहरे घरे के गाँव नाई है, गोबरे की नहीं है लीपत। रुक बिट्टी, हम देखत ही ना। हाँ, जा देखा। तई कुछ ऑनलाइन मंगाई के खाई ले। हाँ, हम जाके खाई लेबे। रुको, इनका बताइत है। अरे बाप रे बाप, यह देखा राँड़ के बिटिया, की का करत हू हो, खड़ी होवत? ई का करत हू? पोछा लगात रहे अम्मा। ई तोहरे घरे खपड़ैला नाई है, मड़ही में गोबर छोपत हू, समझू? टाइल्स है, चमकाई जात अच्छे से, और एसी पोछत हू। 1 मिनट रुकी रहा, रह गया गरीब को गरीब है तू, गरीब अपने आदत से गरीब होत हन। ई केथा बिन धरा बा, सब्जी चलावे बिने कि बुनिया बाटे बिने? एसी ऐसे ऐसे पोछ जात है ना, आँखी त कबहू देखे नाई हऊ तू। पाई गई एक टूका, उहिस लगिन लीपई, और वैसे लीप ही जात है, जैसे तू ऐसे करे हो वैसे पोछा लगाई जात है। बतावा, बोल तू काहे ना? अब ना बोली ही, अब ना बोली ही ये। बताओ तू काहे न बोला? ऐसे ही लगाई जात है पोछा जैसे तू लगाए हो, ऐसे ही हुचुल दे, निकल हमरे घर में से निकल। अम्मा, ऐसे ना होए। कैसे ना होए? हमरे घर में तो रहिला नाई है, चल निकल। नहीं अम्मा, ना। निकल। ना होए। चल निकल, निकल हमरे घर में से, नौकरानी है, निकल जो। यहीं से निकल जो, ऐसे चली जाए, अब आए जिन, हम नौकर चाकर रख लेबै, दुष्ट कतौ के। करे नौकरानी, पनिया लियावे, कबू ही मरी गए तई। ला दीदी पानी। हम प्लास्टिक गिलास में पानी पियब, औकात भूल गयू का तू आपन? अरे दीदी, भाई बर्तन माज के अउते ही पी ले तू, न उ जूठ हो जाए, में फिर से माजे के पड़े। एरू गैरू समझो हऊ का, प्लास्टिक गिलास में पानी पी ले, जबकि स्टील के हमरे घर में इतना बर्तन बाटई है। रुका, तहार औकात तोहका देखाई, अम्मी बतावत है। वादा करे रह न तू, बियाह भले होइ जाता, हम बियाहे के बाद देबै त देबै। हाँ समधिन, काहे न देबै, जौन माने यही देब। अबे थोड़ा सा पैसो वैसो के व्यवस्था नाई बा, खेतवा गहने रखत है, बस रखाई जाए तुरंतई देब। खेतवा खेतवा करे, हम तोहरे खेतवा के ठीका ले हई, वही हाल बाटई। भा बियाह मो करबा का, बियाहे गौने में नट फान के लई ले होई त अच्छा रहा। अब तोहार इज्जत थाम ले, अगर उही बारात लइके आए रहे इतना धूमधाम से, तुरंते लौटाई लियाई होई त तोहार का इज्जत रह जातई, बतावा? नाही, सही कहत हऊ समधिन, हमार लाज रखो, हम तोहार बात जेतना बा माने यही सब देबै। तो कहिया देबा? बुढ़ाई जाबै, मर जाब तब देबा तू? नाही, देबै समधिन। अरे तू का देबा, तोहरे ऊपर भरोसा ही नहीं, हम का देबा। एक काम किहे, सुनत रहा, अगर ना देबा तू तो इतना जाने रहा, बिटिया अपन लइके जाए, हम ज्यादा दिन रख न पउबै। बेटवा के अपने मना करे है, लड़के बच्चा न होए, जाना कि नाई? बियाह उआ होइ गवा, कहे रहा गाड़ी देब, गाड़ी देब, खटपेटही गाड़ी दे दी है, 5 लाख कैश के बाद भरी, उहउ नाई दी है। तने पूछबा हमार बिटिया कैसे बा, इतने बड़े घरे में तोहार बिटिया बा, औकात रहा? अब समधिन, तोहार तो हम धन्यवाद देत है आप। धन्यवाद का देबा तू? हमसे बात ही जिन करा, फोन तब किहा जब व्यवस्था कैली है। रख। के रहा मम्मी? अरे के रहा, उहे बकचोदवा के बाप रहा, और के रहे? हमके पानी प्लास्टिक के गिलास में दे रहे, हमरे की बर्तन जरियो का? ई केवन बात भवा, कांच केतना गिलास आई बाटई है, स्टीली के इतना गिलास बा अपने घरे में, हमरे बिटिया का एरू गैरू समझे हैं, इनका प्लास्टिक में दे दी? नहीं, हम उनके नहीं भिखारी समझी थी ने। जैसे उनका रोज पतरी में खियाई थे, वैसे तोहूँ के समझ लिहिन का हो? उनकर औकात नाई बाटे, ये घरे में रहिले, तब उनका हम रोज पतरी में खियाई थे, नौकरानी की नाई उनका रखी थे। उनसे ज्यादा त अपने ही कुकुरे की इज्जत होता है कि नाई बिट्टी? तब का, ऐसे हमके प्लास्टिक गिलास में पानी दे दीन, ला पी ले, मुँह ना फेंक दे उनकरे हम। भले फेंकी दीहू, चलते ही उनका बताई, चल, चल पूछी। चला। त ना आओ। दुलहिन, हम चाहित नाई इनका बोली। का भा अम्मा? का भा अम्मा? हमेशा मार खाए वाला काम तू करत हो। हेंगर होइ गई है एकदम लात खात खात। वही हाल बा, लाते के देवता बात से नाई मनतेन। जब तोहे लतियावत रहा तबे तोहर दिमाग काम करत है। हमरे बिटिया के तू का समझे हऊ? हमारे बिटिया भले शादीशुदा बा, नहीं बैठी बा, तोहे तकलीफ बा का? सोचत हऊ चली जाई अपने घरे। हम खियावत पहिरावत है, तोहे कौन तकलीफ बाटे? ओका प्लास्टिक के गिलास में पानी पियावत हऊ। अरे अम्मा, हम फिर से लिया के दे देत ही। त काहे दिहू तू, आ? आपन जोड़ लगाई लिहू का? हमरे घरे कुकुरो बिना रोज खाना आवत है, पेट्स का अलग से हम खाना मंगाइत है। उन्हन चिकन मटन रोज आधा आधा किलो, 1 1 किलो खात हैं। लेकिन तोहई, तू तो अपन औकात अच्छे से जानत हबू, तोहई उतना खिया दे तो पचबई न करे। उहे भूसी के रोटी खाए हऊ तू, चूनी चोकर खाई खाई पली बड़ी हऊ। का मम्मी, एके काव सुनावत है अगले पगले के? जब एका समझ में आवे तब ना, एका एक दिन सुनाए हई। अउ अपने बापे से कुछ कहे रहे का तई? नहीं अम्मा, कुछ नहीं कहे है। अब कुछ कहबो जिन करू, नहीं तो ऐसे लोलवा तो कैसे कोच देबै, जानू कि नहीं? खबरदार से कौनो बात कहू। अउ अपने बपवा से रोई रोई के गड़िया उड़िया मांग लेते काहे न? वॉशिंग मशीनियो नाई दे हन, 5 लाख कह रहन दे बिना 1 लाख दे हन, कहत हन खेत के ले रेहन पे गहने धरबै तब जाके तोहका देबै। हम ठीके ले है क्या? अरे अम्मा, अब जब कहे हन दे के देबै क्या? कब देही, कब देही बतावा? जुबान इतना चलते इनकर। कहिया देही? 1 साल के अंदर तोहार बाप न देहेस 5 लाख रुपया, त आपन बोरिया बिस्तर पैक करके निकल लो हियां से। हम तोहका रख ही न पउबै। हमरे बेटवा बिना बड़े बड़े घरे से रिश्ता आवत रहा, उ त हम कई ले, हम सोचे बिट्टी गरीब घरे कहिन, ये अच्छे से रही, आई के काम धंधा करी, और का चाहे। हमरे बेटवा के देसी गंवार चाहत रही, लेके आए, तहाँ ई बकचोदई फाने बाटई। अउ अगर यही के बात एक्कौ पता चला तोहरे बाप माई के, त जाने रहू बहुत बुरा होए। यही ढोड़वा चाप के मार के फेंक देब, पतो न पाए। थाना पे जाबू, थाना पे पैसा दे देब, थाना वाले मुंह बंद कइ लेही। कहाँ जाबू तू बतावा? कौने जगह जाबू? जहाँ जाबू तहाँ एक गड्डी हाथे धरे के सब हमरे ओरी से। समझू, गरीबे केहू नाई होत, हियां से निकला फट से। अउ आज उस गठियाए लिहू जानू, अपना पतरी में खात हू त हमरे बिटिया को है समझे हऊ। मारे होते मम्मी उ दिन हाथ। काऊ मारी, हमार हाथ पिराई लागत मारत मारत। एकत पिराबे नाई करतई। शरीर एकर पाथर भवा बा। जिंदगी भर उहे बोझ फोझ ढोए बा। आव बिट्टी, हम तोका ठंडा पियाई, चल। अरे बिट्टी, केहू बा? खोला दरवाजवा। के है बे? दरवाजा बंद करे ना, एक जने और चले आन मांगे बे, एक जने मांग के गबई क्या रखा, 10 जने रोज चलावत मांगे मुँह उठाई के। अरे ऊ बिट्टी। का ऊ बिट्टी उट्टी? ले लेबे का, हमार पूरा घर खरीद लेता ना तू, बे बड़ा घर देखबे ना, मुँह उठाई चला जाबे एक जने भीख मांगे। नाही बिट्टी। नाही, नाही जिन करा हमसे, मम्मी रे। ये एक जने और चलाएन भीख मांगे मुँह उठाई के। कबो देखे नहीं है। दिन भर में हम केतना जनक भीख दे, भीख दे देत हम गरीब होइ जाबै। गरीब हो जब का है, इतना बड़ा घर बनवा लो ना, पीछे ले जब लेके आएंगे जल्दी से। अरे समधिन पाला गई। अरे ओकर पगल चोदवा के बाप है। तो काहे से बकचोदन की नहीं चलाएन? ऐसे नाई बोले के। तो हाँ, तो ऐसन वेशभूषा में आई गया तो का मनई समझे बतावा। अब बिट्टी नाई देखे रही तो ओकर नाई पहचाने। अब गरीब तो है समझ ले, जैसे घरे में रहत, खेते में धान लगावत रहत है, वैसे ही तू पहुँच आए। बतावल, अच्छा एक काम करे, जूता चप्पल ओरे निकाल के आवा, और गोड़ झरझराई ली है, टाइल्स लागबा खराब हो जाए। अरे जाए दे समधिन, लड़किया है नाई पहचान पा। ले बिट्टी, ये मिठाइया रखी आओ। देखी, लड्डू मड्डू लेके आई है, लड्डू खाए का गए यहीं? कुकुरौ नाई मार खाता है ऐसन लड्डू। अरे समधिन, जानत हऊ हमार हालत। हालत तोहार जानत ही। अच्छा, पैसवा के व्यवस्था लागत है कहीं। चला, चला, आवा, पैसवा लेके आई है ना, जो हाँ, चला। बाकी रहा 5 लाख। आवा, आवा, अंदर आवा, जल्दी आवा। नाही समधिन, तोहई कहे ही तो दे पैसवा, बिटिया के याद हो। चला, तब बाद में आया, चल, तही बंद कर। ए समधिन, एकदम बिटिया के देखई दे, आई यही। बिटिया तोहार बहुत भले बा, तोहई लागत आटई, वही तो मड़हम रही, घरे घरे ओसी झाड़ू पोछा करवावत रहा। ये इतने बड़े घरे में बाटे, बिटिया तोहार का जानत है, तकलीफ में बा का? नाही, हमें पूरा भरोसा बा, कौनो दिक्कत ना होए, लेकिन एकदम मिलवाई दे। का मिलवाई दे? इधर जना रोज आवत हन मिले ऐसे भिखरियन। जो का कह दे, बाप आई उनकर बताए दे, कुछ बताई ही ना, लतवा लतवा मारब। और का, खमच दे मरू चाहिए। चला आवा। चला समधी। हे भौजी, यहाँ आवा। का भा दीदी? का भा दीदी जिन करा, तोहार बाप आए हन पगलेट, जैसे भिखारी। उ कहत ही, घर में जौन तू लात ओत खात हू ना, अपने बापे से कउनो जिन बताओ, जानू नाय, वरना कैसे लात खात हू जनबे करत हू। हम सताइत, केवल तोहके मालूम रहा चाहे, तोहरे बाप के पास ई बात ना जाए चाहे, ठीक बा? ठीक बा दीदी, ना बतउबै। ना बताऊ, अगर बात पता चली तब जान तू कैसे लात खाबू। जा। बढ़िया दीदी दीदी करे हैं हमके। तनी भौजी का कह दे मगन होइ गए। आइ गए हन बिटिया खिया कूद के। इहाँ आजकल कैसन जमाना चलत, मनई जात नाई बिटिया खिया, पानी नाई पीतई। ये सबे सोचत हन बिटिया खिया नेवासा लई लेइत रह लेई। आवा समधी, आवा बैठे। कुर्सी त कबहूँ आँखी न देखे होबा। देखा, ऐसन कुर्सी आँखी देखे है? देखे होबा, लेकिन टेंटे वाली, प्लास्टिकिया के, जौने में हाथ ही नाई होतई, खाली ऐसे टेक ल बस, और वो चाहे जब उलट जाए। अब समधिन, आपकी नाय हम बड़वार ना यही। हाँ, ठीक है। अब बियाह देखा कई लिहे, तोहरे सबके इतना कहे पे हमहू सोचे लड़की सुंदर बा, गोर बा, सुशील बा, गाँव का है, गंवार है, ज्यादा पढ़े लिखे नाई ने, दहेज दहेज मिलता त कई लेई। तहाँ तू सबे दहेज होल्ड करे हा, अबे तक दिहा नाई। नाही समधिन, जौन माने है तोहई देब, तनिक सबर रखा। हाँ, त जल्दी किहे, नहीं त याद बा ना। हाँ। हम तो बोलउबउ नाई किहे त कैसे आया? वह समधिन, बिटिवा के बड़ी माया लागत रही, बहुत याद आवत रही हमके जाई। अच्छा, त बिटिवा का तोहर ये मर जात रही? नाही समधिन। इतने बड़े घर में तोरे बिटिया के बियाह भवा बाटइ है, कैले हई, त तोहई लागत तोहर बिटिवा उहई हाल बा, बिटिवा तोहरे हियाँ रही, त का करत रही? मड़ई में रहत रही, एसी में रहत है, दिन रात एसी चलाए रहित है। अरे, उ तो जनता यही अब पानी देखा, बिसलेरी के पानी हम सबे पीत है। तोहर बिटिया में कुआं के पानी पियत रही, जात रही मेटी लइके, कजनी कहाँ से कुआं से काढ़ के लइके आवे, तब पियत जा छान छान। यही फिल्टर लगा बा, मशीन लगा बा। नाहीं समधिन, हमार बिटिया तोहार सब के बड़ा बखान करत है। हाँ, त बखान करबे करे, हमार सबके बात ही अलग बा। हाँ, वो तो है। पानी वानी पिए रहा डगरे में? हाँ, पानी पिए रहे, उहे बिटिया से मिल ले। जाना त उ बिटिया के घरे के पानी नाय पीत हम। आ, त पियउबो त न करबे, जानता ही एक पनिया तू पी लेबा न त सर्दी तोहरे हो जाए। फिल्टर का पानी ना हजम होए तोहरे पेटे में। जनता यहू गंवार गाँव के मनई यही समझे। हाँ, अब देखा फिल्टर पानी ऊपर से ठंडा पी लेबा ना, त जानता है पूरा नटई जाम हो जाए, बोलू न पउबा। गाँव देश के मनई गूंग गूंग कहीं तो हैं। सही कहा तो समधिन। तई बिटिया के बोलाई दे तू। बोलाई देते ही, तोहरे बिटिया के एक आदत ना अच्छा लगता है, समधी समझाई दी है। जैसे एक आध मनई होत हन दलिद्दर जेका कहत हन, दलिद्दरे के बिटिया रोटी के सपना देखे जेका कहत हन दलिद्दर। जैसे अपने घरे टुटहा बेना न रहे मनई के लगे डोलावे बिना, लेकिन आन के घरे एसी पाई जइही, पंखा पाई जइही, त गड़िया दरर दरर ऐसे चलइही। बुरा जिन माना, तोहइन बिदा नाई, सब बिना कहत ही। नाही समधिन, जाए दे, लड़किया है, हम समझाए देब आपउ, लड़किया आपउ का है। अब देखा, बिल तो उनकर बाप भरे न आई के। सही है कि नाई? हमेशा चापे रहत जइही। अब हम सोचित जाए देब, हमरे राज में सब राज कर लें। वो तो सही कहा तो समधिन, तहार समझ ला देन है, घर दुआर सब चमकत बाटे। देखा, 5 करोड़ के डील आवत बा, हमेशा आवत रहते एक 2-2 करोड़ का। जानता, लाख में हम सब बात ही नहीं करती, सीधा सीआर में बात करी थे। वो तो है, तबे इतना भगवान के दया से घर दुआर, चच्चा जगह, फैक्ट्री। हाँ, तो उतना मेहनत करत गई है कि नहीं? बिट्टी के बोलाई मिलबा? हाँ, तनी बोलाई दे तू, बड़ी माया लागत रही, मजे के दिन होई देखे। दुल्हन। हाँ, अम्मा। अरे बिटिया, ए पे बैठा गुड़ुई, आवा करेजा, तोहका त हम आपन बिटिया जैसन मानी था, अब तू नीचे बैठबू? और बिट्टी ठीक है हो? और ठीक बा पापा। अच्छा, चला ठीक बा। तहार बड़ी याद आवत रही, हम कहे जाई तनी बिटिया के देखे आई। पूछ ले, कौनो चीज के कमी होई त। अरे, पूछे के जरूरत ना समधिन, तोहरे ऊपर हमें पूरा भरोसा बाटे कि हमार गुड़िया कभो तोहार बुराई नाई करत। और बिट्टी, तबीयत ठिकान तोर? हाँ पापा, ठीक है। हाँ, ठीक है, बढ़िया से खाए पिए जा, अपने सास के ध्यान रखा करा, इनका महतारी माना करा। तोहार महतारी चली गई, लेकिन इनहू के समझ ला अपन महतरिये माना करा, खूब सेवा करा करा, कभो हमार बुराई न होई पावे। हम भले इनका अपन बिटिया मानित है, लेकिन ये हमका कभो अपन महतारी ना जाने। नाही समधिन, ऐसे काहे कहत हऊ? हमार बिटिया तोहार खूब सेवा करे बिट्टी, अम्मा के अपने खूब सेवा करा करा। ठीक का सेवा करी, कौनो चीज कहि दे कांपई लागत हिन। एक दिन बेटवा के हमरा लेपटापई मशीनी में नाई दिहिन, सहूर के थऊ खइये नाई ने। अब जानत हऊ समधिन, हुआँ नाई देखे ताके रहिन ई सब चीज न, गाँव में रहत रहिन। अब तोहार तो धन्यवाद कि हमरे बिटिया से बियाह कइ के इतने बड़े घरे में लई आई दुहू। चला बिट्टी, अब हम जात ही, तू ठीक से रहू, कौनो दिक्कत परेशानी रहे त बताऊ हमें। ठीक बा पापा। जाई समधिन। कौन दिक्कत रहे इनका हमरे हियाँ? अरे उ तो जनता ही है, बस तनी माया लागत रही देखे। अरे इतना जिन चिंता करे, इनका हम अपने बिटिया की नइया मानित है, जानित है। हाँ, उ तो जहाँ हम रहित है, जवन हम खाइत है, तवन इनहू खियाइत है कि नाई? हाँ अम्मा। हाँ। हाँ, उ तो है ही अब यार देखत भाई। है, आई होबा गेटा के लगा, चार ठे कुकुर जियाए है। हाँ। एक दिना में 3000 रुपये क उन्हन के खाना लागत सबेरे संझा ला। जब कुकुरे के 3-4 हजार खियाई सकती, त इनका न खियाई देब का, ये कुकुर रहीन? अरे, उ तो देखता ही है, जब हमई नाय पहचानत रहन, उन्हन घेर लेहन, तब कैसे उ बिटियो के बुलाए तोरे तो बचे। उन्हन नहीं खाते, खात हैं, इनका बहुत मानत हैं। अच्छा। टॉमी, रॉकी, जूली, सब जने। हाँ, उ तो सौम्य है। पर्ची है ने नहीं के। हाँ, सही कहा तो। चला, सही बता। चला समधिन, तो जात ही देख ले बिटिया के। अब हियाँ सुखे से बाटिन, इतना सुख का हमरे घरे कइ पौतीन। ठीक बा, तब जा। हाँ, चलते ही पा लागी। हाँ। जाई बिट्टी। ठीक बा पापा। ठीक। का रे, बापे के सामने आई के एपे बैठाई देत रानी है ये का? दुष्ट कतौ के। बपवा के सामने बतावे जात रहे का कि हम महू पतरी में खाइत है? नहीं अम्मा। कभऊ बताऊ जिन, समझू? कभऊ केहू जिन बताऊ, ये घर में कुकुरे से ज्यादा हमारी इज्जत नाई होतई। बड़की आऊ, नहीं तो ऐसे हुचुली देबई, मार देब तो मुँह फाट जाए। बाप इनकर आई गे रहत, सोफा बैठे लागिन, सोफा बैठे लागिन, बाप आई गे रहत। अरे समधिन। बिट्टी, कुछ खाए पी ले, खाए पी ले चाहे तो कहता तू आऊ। हाँ, का भा? अरे समधिन, ये घर के चबिये भुलाई गए रहे, हम कहे लई लेत जाए। अच्छा। हाँ। ठीक बा। चला जात ही ने। चल। तहीं बोलाए रहे का अपने बपुआ के? नहीं अम्मा, हम नहीं बोलाए। त का करे आए रहा ये तोर बपुआ या? वो घूमे टहरे बदे। घूमे टहरे का मॉल है क्या? घूमे टहरे यार इनकी गार्डन है। घूमे टहरे तोहर बाप चाहे जब आजी हमसे पूछे रहू कि ओ पूछे रहे ना आवत है हमार घर, हमसे के पूछे न का आई कि नहीं आई कि तू सब मालिक होइ गया है। जाई हम गेटे पे खड़ी होइ जाई लाठी लेके। बतावत जाया, जैसे कहबो वैसे करी। सोफा बैठा ले है तो औकात भुला गई है, तो नीचे बैठ। अब तो तोर बाप गा ना, अब का चढ़ के बैठी है, अपन औकात भुलाता है। जो बर्तन सरतन माज। ठीक बा, हम माज देत है। हाँ, जा निक के माजू, और लबलबाऊ हाथ काट देब। ए बिटिया, इहाँ आवा तनी। का मम्मी? कहत ही, एन्हे पगला के त हम देख लेबै, झेल लेबै। अब बिटिया तोहऊ तैयारी कर, अपने घरे दुआरे जा रानी। हाँ मम्मी, पगले साथे रात रात हम पगलाई गई है। उहे चीज ने बिटिया, अब देखे बियाह गौन भवा, अब एतना दिन से ही नैहरे में बाटू, एतना बड़ घर दुआर देख के तोहार शादी विवाह कइ दे, दमाद इंजीनियर हन, और वैसे भी बिटिया आजकल का जुग जमाना सही नाय बाटइ है, पता चला कतौ वो पटाई लेहन त तू ही रह जाबू। हाँ मम्मी, लेकिन फोन करन कहत हन जितना दहेज के बारे में बात भरा उतना चाहे तबे तोके ले आवे देब घरे में। अरे तो 30 लाख रुपये देहत रहे ना। कहत हन 50 लाख रुपया और चाहे गाड़ी ओड़ी मिलाई के, तबे आऊ हमारे घरे, नहीं जिन आऊ। ई कवन बात भवा? उहे तो उन मम्मी इतना पैसे मांगत हैं। हाँ, उ तो पैसा मांगत रहन, जनते ही है। ई बिना त पतोहिए के बपवा से कहे है, दे देतन जल्दी से, तू ही निपटाई देत। मोबाइल ही लिया, हम दामाद से बात करी थे ना। ले आवा दा। हाँ, ला, ला। दा तू ये जाना ही तब, हाँ, तोहे बुरा लागे ही सुनबो तो। हेलो। हाँ मम्मी, प्रणाम। हाँ बेटा, खुश रह। कहत ही बेटवा, अब इतना दिन होई गवा, अपने बीबी के लिए आई जा राजा। हमहू त कहे चली आवा, लेकिन उहइ बाटे कि मम्मी 30 लाख रुपयवा त दिहू, लेकिन फॉर्च्यूनरवा अबे नाहीं देहे हऊ, त हम सोचत हई ताकि जब विदा करे लागू तुहें फॉर्च्यूनरवे में भेजू। ई कवन बात बा बेटवा, तू इतना पढ़ा लिखा है, इतना समझदार है, इतना पढ़े लिखे के बावजूद भी तू डाउरी के बारे में इतना सोचत है? हाँ, त सोचे के परे मम्मी ने, इहे कुल त कहि के बियाहवा के रहू, त फॉर्च्यूनरवा न दे पावा त 50 लाख रुपयवो दे दे। अरे बेटवा, 50 लाख रुपया अब कहाँ से होइ पाए? बेटवा, आगे पीछे त हम देबइ करबइ कहे हई, त ओइसो भी इतना घर दुआर, इतनी प्रॉपर्टी बा, आखिर केकर होए? एक ठे बेटवा पतोह हन, ओन्नउ पगलइ गेगल हन, बिहान का होए त तोहरइ। बेटवा, एक काम कर, तू बिट्टी के लिया आइ जा, हम तोहे फॉर्च्यूनर दइ देबइ। नाहीं, हमें ससुरारी के एको रुपया न चाहे, हमें वो अपन दहेज वाला पैसा दे दे हमार बस। अउ फॉर्च्यूनर होइए 55-60 लाख, हम तो 50 ही लाख मांगत हई। अब बेटवा देख ला, आगे पीछे कइ के दइ देब, बिट्टी के तब लिया वहीं रखे रहे। अब बेटवा, आस पड़ोस के मनई सब कहत हन कि तोहार बिटियो बैठी कहिए जाए। तो बताए देना कि दहेज ना दे पावत है, एक नाते ना जात हमार बिटिवा। बेटवा, थोड़ा समझा बेटवा। ठीक बा मम्मी, रखत हई, हम समझ ना पाउब। जब 50 लाख दिहू और चाहे फॉर्च्यूनर, तब बताऊ। और हाँ, अगर गड़िया लिहू तो करिए ही लिहू तने। ठीक बा, रखा, पा लगी। पतोहू। हाँ अम्मा। उ फोन आइ रहा दमादे का, कहतन फॉर्च्यूनरवा बिदा कहे रहू, त फॉर्च्यूनरवा कहिए देबू? अब ओका बिना कहत हन कि बिट्टी के अपन धरे रह, लियाइ न जाबइ। ई कौनो बात भवा? इतना तकलीफ होता। देखो, तौरान पड़ोसी वैसे रोज ताना मारत हन, "बिटिया बैठाए हऊ, बिटिया बैठाए हऊ।" अम्मा, कौनो दिक्कत नाहीं न, हम तो देत ही न। तू कहाँ से देबू? तोहर बाप 5 लाख रुपये नाहीं दे पावता, उतने हैसियत ये नाहीं ने, 50 लाख रुपये कहाँ से आए? अम्मा, हमार गहनवा बेच दे, दीदी के लगाई दे। हाँ, उ त हइये बा। अब हम अपने बिटिया के बियाह करे हई, त देख ताक के बढ़िया घरे करबई ने। हमार दमाद हन इंजीनियर, इतना कमात हन, त दहेज त लेबई करिहीं। अब कह देहन त देबई करब। अब कैसन तू कहत हऊ, गहना के रोब देत हऊ, उ गहना गुरिया तोहार आ का? नहीं अम्मा, तहार हवे, जौन तू चढ़ाए रहू। तब? वही अम्मा बेच के अपने दमादे के दई दे, जौन कम पड़े बादे में दई दू, और दीदी के घर बस जात अच्छे ही रहे। हाँ, उ त हइये बाटे, लेकिन जब दमाद मानई तब न, दमाद त मनतई नाहीं हन, उन्हें अबहीं चाहे। एक काम करा, जा पूरा गहना गुरिया लइके आवा। ठीक बा अम्मा, लियावत हई, बेच के दई दू। हाँ, लइ आवा जल्दी से, लइके आवे, देखी केतना गहना गुरिया बाटई है। दई देई ने बेच बाच के, वैसे भी ये का करी, पहिन ओढ़ के मंगता घरे खाइन। ला अम्मा। का रे, और बड़का गहनवा हरवा का भवा? दई देहे का नैहरे अपने बापे के आ? नाही अम्मा। त कहाँ धरे है उ? उ धरे हई है। त लइया आवा उहा उधर। ठीक बा, मैं लियावत हई। हाँ, बेच खाई लेबू का? बड़की आइन है। सही बाटे, ये कुल गहना गुरिया त बटबे किहा। चलत ही बेच के दई देबई। दमाद मान जाई, हमरे बिटिया घर बस जाए। इनकर आड़ के बिटिया के नकली फकली दई देबई, तब खुश होइ जाई। गरीब बहिन, का जाने सोना का होत है।